बस आज सारा सब्जी बिक जाए त हम अपने राधिका बिटिया के लिए नई नई किताबें पढ़े करती लइ आइब। हमार राधिका बिटिया बहुत पढ़े में तेज हैं। उनका यह सपना है कि वह पढ़ लिख के डॉक्टर बनि जाए। बस भगवान से यह कामना है कि हमरे राधिका बिटिया के सपना पूरा करे में कौनो कमी ना राखें। पिताजी, आज हमरे 12वीं के परीक्षा के आखिरी दिन है। आज के पेपर नीक से होइ जाए पिताजी, तो हम आगे के डॉक्टरी के पढ़ाई करे में पूरा जांगर लगाई दियब। हमें पता है हमार बिटिया कि तू दिनों रात एक कइ के पढ़ाई किहू है, अतना मेहनत किहू है हमार बिटिया, तो काहे कुछ तोहार बेकार जाई? अतना मेहनत किहू हमार बिटिया, भगवान तोहरे मेहनत के फल जरूर देहैं। हम उहे चाहित पिताजी कि भगवान हमरे मेहनत के फल जरूर दिए। मेहनत करेन हम पिताजी, अगर अच्छा अंक ना आई तो कैसे हम आगे के डॉक्टरी के पढ़ाई कइ लियब? अच्छा अंक आई तब तो डॉक्टरी के पढ़ाई हम कइ पइबे। हमें तोहरे मेहनत पर पूरा भरोसा है हमार बिटिया राधिका। जहिया तू डॉक्टर बन के अइबू, तहिया हम समझब कि हम एह दुनिया के सबसे खुश नसीब मनई हन। अरे अच्छा, अच्छा, अब ठीक है, अब बाप बिटिया के बात यहीं खत्म करो, नहीं परीक्षा में जाए के लिए देर होइ जाई। अम्मा, बाबूजी, तोहरे दोनों जने के आशीर्वाद हमरे ऊपर रहे, यह हमार दुनिया के सबसे बड़ी ताकत है। दुनिया के कौनो जंग हुए, हम ओका जीत लइ जाब। ए बिटिया, हमार आशीर्वाद तोहरे हमेशा साथ बाटे, हमरे दोनों जने के आशीर्वाद। जा हमार बिटिया, जा पूरा अच्छे से पेपर लिखियो, एकदम हौसला से, अपने मेहनत पर एकदम विश्वास कइके और लिखो, कौनो चिंता ना लिहू बिटिया पेपर में। हाँ हमार बच्चा, जा कौनो चिंता हान ना लिहू। पेपर जैसे कुल पेपर नीक से दिए, ऐसे ही आखिरी पेपर भी नीक से दइ दियो, ताकि तहार सपना जौन डॉक्टर बने का है, वो पूरा होइ जाए हमार रानी बिटिया। ठीक है अम्मा बाबूजी, त हम चली थे परीक्षा दिए। त ठीक है मलकिन, अब हम लेके ठेला आपन चली थे बाजार, आ जा तुह घर में आपन जौन काम होए तो निपटाई लियो। ठीक है हो, हमहू जाई आपन काम निपटाई लेई, ले जाओ सब्जी के ठेला बाजार में। अरे बड़के भैया, बड़के भाभी, पाए लागी बड़के भैया, बड़की भाभी, बहुत दिन के बाद आया मुलाकात करे। अरे हम कैसन हन, ई छोड़ो, पहले तू आपन हालत देखो। आज भी यही ठेला के पीछे पड़ा बाटे, ई ठेला लगावत बाटे। और हमार औकात देखो, गाड़ी, बंगला, घर, सब कुछ हमरे है। अरे भैया, भगवान जौन हम्मे दिए हिन, वही में हम खुश हन। मेहनत करी थे और संझा सुबेरे बढ़िया आराम से दो रोटी खाई थे और आराम चैन के नींद लेई थे। एसे ज्यादा और का चाही? अरे सुनील, एका खुश रहब नाई कहथिन, एका कहथिन मजबूरी। तहार सोचवे छोट है, यही नाते तहार जिंदगियो छोट रहि गए। अजी चलो जल्दी, सड़क पर खड़ा होइके ऐसे छोटे लोगों से बात करबो, ऐसे छोटे लोगों से मेल जोल लिए में हमरे सबके अहमियत गिरी कि ऐसे छोटे लोगन से बात करत है। जे देखी ते का कही कि सेठ के भाई ठेला लगावत है, हमरे सबके इज्जत पर बहुत फर्क पड़ी। चलो, चलो गाड़ी में बैठो जल्दी, ना इतना गर्मी बाटे, तोहरे गर्मी लग जाई, गाड़ी की एसी में बैठो, चलो यहाँ से। और हाँ सुनील, एका सोचे रहो कि जिंदगी में कौनो चीज का सपना देखो तो पहले ओका सोच लियो कि एका पूरे करे करती हमार हैसियत है कि नाही, जौन चीज के जरूरत पड़े। सपना उतने देखियो कि जौन पूरा कइ ले जाओ, कहीं उतना पैर पसारे के चाही जितनी बड़ी चादर हुए। अजी चलो, टाइम होत है। चलो राधिका, आज हमरे दोनों जनी के 12वीं के पेपर भी होई गए। अब आगे हमरे सब पढ़ाई की तैयारी करा जाई। हाँ, हमार 12वीं पेपर खत्म होई गए। अब आगे हम डॉक्टर बने का तैयारी करब। हमार सपना डॉक्टर बने का है। 12वीं तो खत्म होई गए राधिका, लेकिन अब आगे हमार अम्मा दादा हमें टॉर्चर करे शुरू कर दे एकदम कि डॉक्टर का पढ़ाई करो, डॉक्टर का पढ़ाई करो। ये तो ठीक है ना कि पढ़ाई करे के लिए तुम्हें बोलत डांटत ही? हाँ राधिका, ये तो ठीक है, हमें बोलत डांटत ही, लेकिन हमार सपना डॉक्टर बने का नाहीं है। हमार सपना है कि हम कुछ और बनी। हमार पुलिस विभाग में जाए के सपना है, लेकिन हमार बाप बस खाली डॉक्टर, खाली डॉक्टर, खाली डॉक्टर बनावत ही। हमार तो सपना डॉक्टर बने का है, हमार सपना डॉक्टर बने का है, ई नाते हमार अम्मा दादा का भी सपना डॉक्टर बने का है। हमार पिताजी जौन हम कहि दिया उहे मान लियथिन, कहथिन ठीक है बिटिया, जौन तहार बने के मन है ऊ तो बनो। हाँ राधिका, तहार अम्मा बाबू तुहें समझत हिन, तहार कदर करत हिन कि हमरे बिटिया के डॉक्टर बने के सपना है। आ देखो, तोहरे लगे सपोर्ट करत हिन। हमार अम्मा दादा बस खाली हमार जौन है माता और पिताजी, वो बस दोनों जने खाली हमरे पीछे पड़ा थिन डॉक्टर बने के, डॉक्टर बने के। हमार सपना है पुलिस विभाग में जाए का। राधिका, तहार अम्मा दादा तोहरे ऊपर भरोसा करत हिन, अम्मा बाबूजी। हमार पूरा विश्वास है, एक दिन तो डॉक्टर जरूर बनबू। हाँ, हमार बहिन, हमें यह तरह विश्वास है कि हम तू दू जनी अपने अपने लक्ष्य में एक दिन जरूर कामयाब हुआ जाई। काहे कि हम बचपन से देखी थे, तू पढ़ाई में इतना अच्छा ध्यान दिए थे, एक दिन हमार तहार सपना जरूर पूरा होई। का हुआ जी, आज आप खानो नाहीं ठीक से खाए पायो और इतना उदास हो, का बात बाटे? तुहसे कौनो बात हमार छिप नाई पावत, तू ठीक कहा थी, आज हम उदास हन। का बात है, काहे इतना उदास हो? ऊ का बात है ना कि काव कही, राधिका बिटिया कहाँ ही? राधिका बिटिया खाना खाई के सोई गई। आज इनका पेपर रहा तो बहुत थक गई हैं एकदम से, तो हम कहन खाना खाई के बिटिया तो सोई जाओ। हाँ, हमार राधिका बिटिया मेहनतिया तो बहुत करत ही, ई नाते हमार राधिका बिटिया के भगवान सपना पूर कइ दिए। वही के तनी भर तनी टेंशन बाटे। कौने चीज का टेंशन हो? हमार राधिका बिटिया इतना मेहनती ही। टेंशन वही बात का है ना मलकिन कि कही सपना तो कइ लिए ही राधिका बिटिया कि हम डॉक्टर बनब, लेकिन डॉक्टर बने के पढ़ाई में अतना खर्चा लागत है, कहाँ से पूर होई पाई? हाँ, मेडिकल के पढ़ाई में हॉस्टल के पैसा लागत है, कोचिंग के सेंटर के पैसा लागत है, और कुल लागत है, फीस ढेर के लागत है, कॉपी किताब ढेर आवत है। और कहाँ से पूरा होई? सब सब्जी बेच के तो खाली हमरे सबके घर के खर्चा चलत है। जी, आप चिंता ना लियो। हाँ, हमरे शादी के समय पर जौन जेवर अम्मा दिहे रहिन बाबूजी डाले पर, वह हम जेवर बेच दियब, अपने राधिका बिटिया का पढ़इबे। ना, ऊ चीज बात किहू ना, ऊ स्त्री धन हुए, ऊ चीज का हम बेचब नाई, और हम मेहनत करबे, और मेहनत करब, और सब्जी लाई, दुई दाई सब्जी ले जाब बेचे, लेकिन हम अपने राधिका बिटिया के पूरा सपना पूरा कइ के रखब, टूटे ना दियब सपना हम अपने राधिका बिटिया के। देखा जी, जब हमार बिटिया भय रही, हमें सब स्कूले भेजे लगा गए रहा, तो से कहिन आठ पढ़ाई छोड़ाई दे, आठ पढ़ाई छोड़ाई दे। देखो, फिर हमें सब कहा कि नहीं, हम अपने बिटिया के पढ़ावा जी। देखो, तो सब कहिन कि अरे इतना पढ़ाई कहाँ से कर पाई है। देखो, हमें सब अपने बिटिया का इंटर पास कराओगे, अब आगे चल के हमार बिटिया मेडिकल के भी पढ़ाई करी। हम अपने बिटिया के मेहनत पर पूरा भरोसा हुआ, हमरे सबके बिटिया हुआ, मेहनत करे जानत ही, वो अपने मेहनत से सबके परीक्षा पास करी। हाँ, हम तो जानित है कि हमार राधिका बिटिया मेहनत ही, लेकिन वह खर्चा बर्चा बहुत है, यही नाते थोड़ा डर लागत है। देखो जी, भगवान सपना देहिन तो कोनो न कोनो रास्ता जरूर निकलिहैं। रास्ता तो निकलबे करी हो राधिका के अम्मा, लेकिन बात उ है ना कि हम सोची तो कहूँ ऐसा ना हुए कि पैसा के वजह से हमरे बिटिया के पढ़ाई में कोनो रुकावट आई जाए। नहीं जी, पैसा करती हमरे बिटिया के पढ़ाई में रुकावट नहीं है। हमहू मेहनत करबे, हमहू कुछ ना कुछ काम धंधा करबे। पैसा करती हमरे बिटिया के पढ़ाई में कोनो रुकावट नहीं आई। अरे नहीं नहीं राधिका के अम्मा, तुम्हें ई कुल करे का जरूरत नहीं पड़ी। वो का ना है ना, हम भैया के देखो इतना धन दौलत है, बड़े जन भैया के, और ना होई तो हम बिहान जाब और भैया से कहब कि राधिका बिटिया के पढ़ाई के लिए हम उधार दे दियो, और ओकरे बाद में हम कमाए कमाए तुम्हें दे दियो पैसा। का बड़े भैया हमरे सबके मदद करिहैं? आज तक तो कोनो मदद नाई किहिन ताना मारे के सिवा। देखो, राधिका उन्हू घर के बिटिया हुए, उन्हू का एक ठो बिटिया हुई, बिटिया के वो अहमियत जानत हइये, हमार मदद जरूर करिहैं। हमें पूरा भरोसा है कि हमार भाई हमार मदद जरूर करी। ठीक है, तो जाके देख लियो कहि के अपने भैया से। चलो ठीक है जी, अब चला चला सोई जाओ, बड़ा रात होइ गए बाटे। चलो राधिका के अम्मा, चलो सो जाए। तो नंदनी बिटिया, अब तो तू 12वीं पास होइ गई, अब आगे का का सोचे हू? तहार तो कुल परीक्षा खत्म होइ गए, बता आखिरी परीक्षा कैसन भइल? तारे परिणाम का इंतजार कइके ना बैठो बिटिया, आगे के पढ़ाई के अब तू तैयारी करो। और डॉक्टरी के किताब उताब लइ आओ, ओकर पढ़ाई के तैयारी करो बढ़िया से। और आगे के पड़ाव के तैयारी चालू कर दियो। समय गंवाओ ना, काहे कि जो समय गंवावत है, वो पीछे रह जात है। देखो, तोरे चाचा के बिटिया कितना पढ़ाई में तेज करत बाटे। सुनेन है कि सुनील अपने बिटिया का, नंदनी का, डॉक्टरी के पढ़ाई करावे के कहत ही। हाँ जी, हमहू सुनेन है। ई सोच के तरस आवत है कि दिन भर में ठेला लगावत है, ठेला लगा के कितना कमाई लियत है, ये जन अपने में बिटिया का डॉक्टरी पढ़ावत है, डॉक्टर बनइहैं। ऐसन बात ना अम्मा, राधिका बहुत मेहनत करत ही। राधिका के मेहनत पर पूरा भरोसा है कि उ जरूर डॉक्टर बनी। लेकिन बिटिया, डॉक्टरी के पढ़ाई में बहुत खर्चा लागत है। देखो, तू पढ़ाई करबू, तुम्हें पता रही कि कितना कॉलेज के फीस लागत है, कितना हॉस्टल के खर्चा लागत है, किताब कितना महंगा महंगा आवत है। का वो पूर कर पइहैं सुनील अपने बिटिया के सारा खर्चा? खाली मेहनतिये से कुल नाई हुअत है, पैसा लागत है, पैसा पढ़ाई में, तब जाए के केहू पढ़ पावत है। ऐसा नाई कि डॉक्टर सपना देख लिए, अब पूरा होइ जाए। भैया भौजी, प्रणाम। अरे सुनील, आज इतना सुबह सुबह, उ कैसे? उ भैया, एक ठो तोसे काम रहा, कहा तो बताई। अब आएंगा हो सुबह सुबह तो बताओ का काम है? उ भैया, का है ना कि राधिका बिटिया के पढ़ाई अब 12वीं के कंप्लीट होइ गए, अब आगे के उन्हें डॉक्टरी के पढ़ाई करे के बाटे, तो ओकरे लिए पैसा कौड़ी का थोड़ा ज्यादा खर्चा है। तो हम सोचत रहे कि ना हुआ तो हमें का बोलत है, थोड़े पैसा उधार दे देते हो, और हम मेहनत कई कई के तहार सारा पैसा दे देते हैं, काहे कि राधिका के एडमिशन में बड़ा पैसा लागी। देखो सुनील, हम तोसे पहले कहे रहन कि जितना चादर हुए उतना गोड़ पसारे के चाही। और तू अपने बिटिया का डॉक्टर बनावे का सपना देखे हो, तो उतना करना देखो, बड़ा खर्चा लागत है। और वैसे भी हमरे पास पैसा नाई है। तो ठीक है भैया, हमार जौन अम्मा दादा का जौन हिस्सा का जमीन रहा, अम्मा बताई गई नी कि तोहरो आधा हिस्सा है, आज तक तो हम ना मांगे, लेकिन अब हमें हमार हिस्सा का जमीन दे दियो। अब मेन बात पे आयो ना कि तुम्हें अम्मा दादा के जमीन चाहत रहा, तू पैसा उधार मांगे नाहीं आए रहे हो, तू अम्मा दादा के जमीनी में हिस्सा लिए आए रहे हो। ठीक है, तो जौन वो बाजार के पीछे जौन है बंजर जमीन, उहे जाओ ले लियो, उहे अम्मा दादा तुम्हें दे गए रही, और ई कुल जमीन जायदाद खेत वेत तो हम ना देबे। ठीक है भैया, उहे बंजर जमीनिया हम ले ली थे, और घर वर देखा जाई अबहीं, जब कहियो बंटवारा होई तो घर में हिस्सा ले लिहो। और अम्मा के जेवर, अम्मा के जेवर रहा, उहूँ बंटवारा करो। अम्मा के जौन जितना जेवर जायदाद रहा, उ सारा अम्मा के तेरही बरखी और दवाई में खत्म हो चुका रहा। अब अम्मा के जेवर ओवर नहीं बचा है। ई आप गलत किया बाप पिताजी। दे दिया जात पैसा राधिका के पढ़ाई के लिए, तो का हो जात? तो नंदिनी चुप रहा करो, बड़े के बीच में तू ना बोला करो। राधिका जब पढ़ लिख के हो गई है, पैसा दे दिए हैं, हो गई है तो तहार का कदर रह जाई? ये होई कि उनके बिटिया पढ़ के पास हो गई, तू अपने पढ़ाई के पीछे नहीं पड़ी हो, तो राधिका के पढ़ाई के पीछे पड़ी है। का हुआ जी, ढेर अपने भाई के पैसा का का कहिन? कुछ नाई दीन, कहिन हमरे पैसा नाई है। अम्मा दादा के जौन जेवर रहा, कुल अम्मा दादा के दवाई में खत्म होइ गया। और जौन बाजारी के पीछे बंजर भर जमीन बा, उहे दे दीन, कहिन उहे ले जाओ। अरे वो बंजर जमीन, ओकर के पूछत नहीं, वहाँ कौन खेती होई बंजर जमीन में? सुनील कुमार आप ही का नाम है? हाँ भैया, हमरे सुनील कुमार नाम है। बताओ, का काम बाटे? मार्केट के पीछे जो बंजर जमीन है, वो आप के हुए? हाँ भैया, वो बंजर जमीन हमरे हुए। उ जमीन के ना हाईवे पास होत है, तो सरकार आपके उ जमीन लिया चाहत ही, तो उ जमीन आपके बहुत महंगा कीमत में बिकाई, तो हम आप सबसे उ जमीन खरीदा चाहा जात है। तो आपका ई फाइल हुए, आप अपन नाम पता कुल वहाँ लिख दियो, और ओकरे बाद में आपके खाता में पैसा मिल जाई। आपका कम से कम करोड़ों रुपया वही जमीन के मिली। ठीक है भैया, हम उ जमीन का सरकार का दइ देबे। आ उ बंजर जमीन आखिर हम करबे का, सरकार के कामे आ जाई, उहे बहुत नीक है। ठीक है, तो हमें सब चलित है, ई फाइल आप लइ लिया जाए, ओकरे बाद में जस होई तस आप हमार फोन नंबर लइ लिया जाए और ओकरे बाद में आपके खाता में पैसा भेज दिया जाई। देखा गे जी, ये भगवान कहथिन, जहाँ चाह है, वहाँ राह बाटे। देखो, हम इसका बंजर जमीन दे, बंजर जमीन अब सोने के भाव होई गए। पिताजी, पिताजी, हमार रिजल्ट आइ गए मेडिकल के पढ़ाई के, हम पास होइ गए, हम सिलेक्ट होइ गए, हमार मेडिकल के पढ़ाई के पास होइ गए हम। ई तो बहुत बड़ी खुशखबरी है हमार बिटिया कि तू मेडिकल के पढ़ाई में पास होइ गए। अब हम का बोला था, तहार पढ़ाई के सारा खर्चा उठाए सकी, तो तोरे हॉस्टल के सारा खर्चा उठाए सकी। तो देखो, देखो, सरकार के लग से सब मनई आ रही, और जौन हमार सबका बंजर जमीन रहा, ओका सरकार खरीद लीन, बहुत बढ़िया कीमत में खरीदीन है, सबसे महंगा जमीन खरीदीन है। तो बहुत खुशखबरी के बात है पिताश्री, हमें पढ़ाई वो मिल गए, हम अब पढ़ाई के लिए 6 साल के लिए मेडिकल के पढ़ाई के लिए अब हम बाहर जाबे। ठीक है बिटिया। 6 साल बाद। देखा राधिका के बाबूजी, हमार बिटिया डॉक्टर बन गई। हमार बिटिया का यही सरकारी हॉस्पिटल में नौकरियो मिल गए, हमरे सबके सपना साकार होइ गए। ते हम गलत समझन सुनील, हम माफ कइ दियो। तहार बड़ा भाई होइ के भी तहार हम मदद नाई किहन, एकरे लिए हम माफ कइ दियो। देखो राधिका बिटिया के मेहनत आज उन्हें डॉक्टर बनाए लइ गए। हम माफ कइ दियो सुनील, हम तहार मदद नाई किहन। एमा माफी का बात है भैया? हाँ, हमार भैया हमें मिल गए, हमार भैया हमरे घरे आवे जाए लगे, ऐसे बढ़ के खुशी हमें और का है? हाँ बड़े पापा, आप हमरे मेहनत के कारण आज का बोलत है, आप हमरे घरे आयो, वैसे बढ़ के हमरे लिए कोनो खुशी नहीं है। आज हमें डॉक्टर बने से ज्यादा आप सब हमार घरे आयो और हमार पूरा फैमिली एक होई के रहे लाग। अभी तक खाली हम और नंदनी साथे रहत रहन, अब हमार मम्मी, हमार पापा, हमार बड़े पापा, बड़ी मम्मी सब साथे रहा जाई, ऐसे बढ़ के और कौन खुशी है? हाँ बड़े पापा, हमरे बहिन नंदनी का सपना पुलिस में जाए के है, उनका ई सपना जरूर पूरा करावा जाई। हाँ राधिका बिटिया, का बोलत है, तोरे बहिन का सपना बाटे पुलिस में जाए, वो सपना हम जरूर पूरा करइबे। ठीक है भैया, कहीं अंत भला तो सब भला।